मैं रिपोर्टर हूँ शक्ति चौहान, और ये बताइए, आप ही जिज्जी हैं? हाँ, हम ही होई जिज्जी। हमरे मुँहा के लगा काहे मइकवा ताने हो, हो? हम रिपोर्टर हैं, हमारा काम है हर फेमस व्यक्ति के पास पहुंचना या कहीं कुछ ऊंच नीच हो जाए उसकी जानकारी लेना, ठीक है? ए ललका जिज्जी, कहूँ जेल न पहुँचाई देई मनइया। हमहू के लागत बा बहिनी पूछताछ बहुत करत हो। देखिए जिज्जी जी, आपकी चर्चा दूर दूर तक यूपी में बहुत फैली है, आप बहुत फेमस हो चुकी हैं, ठीक है? इसीलिए मैं आपका इंटरव्यू लेने आया हूँ, मैं रिपोर्टर हूँ। ए ललका दखिनहारिया, केउ जनी तनिक भर झिनकुआ के बप्पा से तनी फोनवा लगाई के पूछ लेती हुई कि गौवा में रिपोर्टर आ हैं, इंटरव्यू लेवाए। हे फोन करो हो ललका जिज्जी तो। अच्छा ए रिपोर्टर मनई, अभी रुके, हम फोन लगाइत है। हेलो, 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 लगता है ना ये कटी के मानो। Hello, hello. अरे का हेलो हेलो करत हो, बोलो। हाँ बढ़िया जनिया, हम ललका बोलित है, जिज्जी नाई होई। अरे ई रिपोर्टर आ हैं, इंटरव्यू लेवा जिज्जी का। ई का हुआ? अरे तो कहि दो दइ दिया ना इंटरव्यू, इंटरव्यू देवे में का जात बाय? अभी ऐसे बहुत रिपोर्टर आई हैं, इतनी फेमस होइ गई तो कोनो नई बात है का? अरे हे जिज्जी, अरे बड़े जने कहत हैं कि कहि दो दइ दिया इंटरव्यू। तो उन्हें नाई जाने के चाही, कहाँ हमरे लगे इंटरव्यू धरा है, जौन इन्हें इंटरव्यू दइ दी मांगे हैं। इंटरव्यू यस तो कौनो चीज वो घरे नाई ला है कि उठाए के इन्हें दइ दी, खड़ा है या माइक लगाए हमरे मुँह मा। Hello, hello. हाँ बोलो ललका। बढ़िया जने बड़की जिज्जी कहा थी कि इंटरव्यू कहियो घरे लौले नाई रहो तो का उठाए के दइ दी जौन मनइया है मांगत बा इंटरव्यूवा। अरे भाई, कौन है? हमसे बात करा दो उनका। आप लोग क्यों डील कर रही हैं? इंटरव्यू कहीं उठाकर ले जाने वाला चीज थोड़ी ना है, अपने आप से देना है। हे मनई, ढेर होशियार ना बनो, जब जिज्जी उठाई के दिहैं तब तो पैबो कि वैसा पाई जाबो, उड़ के तोहरे लगा चला आया इंटरव्यूवा। ओहो, बड़ी आफत है, फेमस इतना हो गई हो तभी तो। ये जब यहाँ तक मैं आ गया हूँ तो बिना इंटरव्यू लिए तो मैं यहाँ से जाऊंगा नहीं। ए ललका, तनी बताई दियो झिनकुआ के बप्पा से कि कहा से बिना लिहे नाई जाब। हेलो, हेलो बड़े जने। हाँ, हाँ, बोलो, 10 दाईं हेलो, हेलो ना कहा करो। का कहा थी ललका, बोलो। अरे, यह कही था बड़े जने कि जौन मनइया आ है, उ कहा था बिना इंटरव्यूवा लिहे जाब नाई। अरे, तो कहि दो, जौन जौन पूछे उहे बतावा, वही का इंटरव्यू कह जात है। और पगलाए ना। हिया जिज्जी, बढ़िया जने कहा था, जवन जवन पूछे उहे बताओ, उहे इंटरव्यू हुआ है। कहो मनई, पहिले काहे नाई बताए रहे तो कहे ई पूटर कानी का कहे होई। ई निम्पूटर होई। ई कंप्यूटर हुआ मनई का हुआ? Hello, hello. हाय रे बपई, बड़े जने फोनवा लगाए। हाँ बड़े जने बोलो। अरे जौन जौन जानकारी लेवा चाहत है ओका ईमानदारी से दइ दिया, कहि दियो। उहे कहि जात है इंटरव्यू, ठीक है? और हम रखी था बहुत जल्दी में बाटी, हमरे लगे फोन कहि दियो ना लगवइहैं झिनकुआ क अम्मा तुहसे। अच्छा बड़े जने ठीक है। हे मनई, तोहरे घत हम कहूँ मनई देखे हई। रुक जा, पहिले हुआँ से करी तो बताई तुहैं। अरे, जब मैं रिपोर्टर हूँ तो कहीं भी तुम देख सकती हो, कोई नई बात है? हे जिज्जी, जान परे हमहूँ एन्हे कहूँ देखे हई। अरे हे जिज्जी, ई मनइया टीविया में आवत है, ऐसे गाँती बान्हे और मोछिया चश्मवा, ऐसा मनई दिल्ली में रहत है एक ठू। हे हाँ, कुजेरीवाल, कुजेरीवाल घत लागत हो मनई, कुजेरीवाल घत। हाँ, देखो ललका के नौवा याद है, वैसे तू है वो नहीं हुआ मनई। अरे, केजरीवाल दिल्ली के मुख्यमंत्री हैं, वो कहाँ आ जाएंगे तुम्हारा इंटरव्यू लेने? हाँ, बात ना बनाओ, नहीं हुआ। ओहो, चलो अच्छा, जो मैं मान लिया वही हूँ, ठीक है? जो पूछ रहा हूँ उसका जवाब दो हमको। हाँ, तो आपको खाने में क्या क्या पसंद है बड़की जिज्जी? ई काहे तुहे बताई, कौनो चीज हमें ढेर पसंद हो, नजर आई जो तू तो। अरे, ये नजर टोना एक ठो मन का भ्रम है, नजर टोना किसको लगता है? मैं ये सब नहीं, मैं जो पूछ रहा हूँ उसका जवाब दो। नजर टोना मारने नहीं आया हूँ। अरे ए दखिनहा है, अरे कहि दो बड़की जिज्जी से कि झिनकुआ का बप्पा कहिन है कि जौन जौन पूछे कुल का जवाब दइ दिया, बताइ दिया सही सही। कहि दो तो, तू बगलिया आयु। हे जिज्जी, झिनकुआ का बप्पा ललका जिज्जी से कहिन है कि जौन जौन पूछे मनइया सही सही बताइ दियो, वही का इंटरव्यू कहि जात है। हे मनई, हमें भरता भात पसंद है। ये भरता क्या होता है? हो देखो मनई, तू का इंटरव्यू लेवे आवत हो, तोहरे खुदे नाई आवत है। भरता माने तू नाई जानते हो का हुआ? बताइए बड़की जिज्जी, भरता कैसे बनता है? अरे ई पोटर बाऊ, अलुइया उसीन लियो, उबाल लियो, ओकर बोकलवा छील लियो जब उबली जाए। ओकरे बाद करुक तेल मिलाई लियो, नून मिलाई लियो, धनिया के पाता काट लियो, हरियर मरचा काट लियो, नून वून मिला के बढ़िया से खाओ। और चाहे कौड़म भूज लियो, तब ओकर छिलकवा बोकलवा उतार के और फोरि के अलुइया डारि के खाओ। और चाहे भरुआ के मरचा बुकनी डार लियो, वही कही जात। ओह, अच्छा, अच्छा, चोखा, चोखा कह रही हैं आप लोग। अच्छा, ये बताइए, आप तीनों लोगों में झगड़ा नहीं होता है, हमेशा साथ ही रहती हैं? कब्बो कब्बो होइ जात है भैया, कब्बो कब्बो नाई। अच्छा, आपके गांव में एक बहुत चर्चित हस्ती के लोग हैं जिनका नाम है सुखे। उनके लिए कोई लड़की क्यों नहीं पसंद आ रही थी? उनकी शादी तय हो गई कि नहीं? शादी तय होइ गा है, काहे? ए जिज्जी, रिपोर्टर नाई हुआ, ई भेद लेवे आ है, बियहवा मालूम उछठाई। हमार इंटरव्यू लेत रहे तो सुखे भैया काहे लेवे लागे मनई? अरे, पूछना जरूरी है। हमसे सुनो हे रिपोर्टर, हे रिपोर्टर, हमसे सुनो, बियाह तय होइ गा है, पियरी वेरी पहिन के सब आइ गे, दिन ठेकान धई उठा है, जानेउ। अरे, उनकी शादी इससे पहले एक जगह तय हुई थी, स्विट्जरलैंड रहते हैं उनकी फैमिली वाले, और अब वो उस शादी को छोड़ के दूसरी जगह कर रहे हैं। हे रिपोर्टर, हमरे लोग से ई कुल ना पूछियो, ई बवाल में नाई फंसा चाहित है, जाओ वहीं सुखे भैया घेर के पूछे को पूछ लियो। अरे, उनको यहाँ बुलवाने का कष्ट करिए आप लोग, तो बहुत बड़ी कृपा होगी। केका मनई? अरे, वही सुखे जी को। हे बोलाओ हो बोलाओ, ललका तो फोन करो, बोलाओ। हे केउ जने बोलेउ ना, हम लगाई थे फोनवा। हेलो, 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 सुखे भैया, सुखे भैया, हेलो। हाँ ललका भौजी, बोलो। अरे भैया, रिपोर्टर आए बाटे और पूछत है कि तोहार बियहवा कहिया है, कहिया नाई, दौड़ आओ। अरे, ई के आइ गए ऐसन? अच्छा, आई तो, रुको, रुको, रुको। या मनई, वही वाला बाटा आवत हवन, ही से पूछो, हमरे लोग से दादा ई कुल ना पूछो तू। ठीक है, जब तक वो आ रहे हैं तब तक मैं इंटरव्यू ले लेता हूँ। अब केतना लेबो मनई, लियो तो। आप इतनी चर्चित हस्ती कैसे बनी, एक बताइए हमको आप। जाओ बिडौआ देखा वालन से पूछो, हमसे का पूछत हो? ई चीज तो तुहे वनही लोग से पूछे के चाही। या मनई, हम बताए सकित है? हाँ, हाँ, इन इंटरव्यू में तीनों लोग बता सकती हो। ऐसा जानो, सबसे इनसे ले रहा हूँ इंटरव्यू, तो आप तीन लोग हैं, तीनों लोग बता सकती हैं कुछ ना कुछ। सबका इंटरटेनमेंट करा जाता है और सबका मनोरंजन करा जाता है। तो इसके बदले में आप लोगों को क्या मिलता है? एसे पुण्य मिलत है हमें, सबका हंसाइत है, सबके चेहरा पे मुस्कान लाइत है, सबका इंटरटेनमेंट करा जात है, मनोरंजन करा जात है, तो हमरे लोग का पुण्य मिलत है सबका। सब लोग कहाला नाइस वीडियो, बहुत अच्छा वीडियो, सबका मनोरंजन करीत है, थोड़े देर के लिए सभे के दिला प्रसन्न होइ जात है, खुश होइ जात है वीडियो देख के, जानेउ। होशियार तो आप लोग बहुत हैं। ये तो आप मनोरंजन करती हैं, आपको कुछ नहीं मिलता है ना? अब इहे वीडियो देखा वालन से चाहित है कि देखी के चुप ना मार लिया करें, तनी भर शेयर वेयर कइ दिया करें, उहे जानो हमरे लोग के लिए बहुत बढ़िया काम कइ दिहे अगर शेयर कइ दियल करिहे वीडियो और के देखे के पाई जाई। काहे से कि इतना मेहनत करो तो फेमसो हुए में बड़ी दिक्कत रहत है रिपोर्टर बाबू। जब सब जने शेयर करिहे तब तो ना फेमस हुअब। यही मारा कहित है सब जने से वीडियो शेयर कइ दिया करो, शेयर कइ दिया करो, मेहनत का फल तो मिल जाल करे, इतना हंसाइत है सब जने का। अच्छा ठीक है, जो समझदार होंगे वो शेयर करेंगे। हाँ, कहाँ से आए हैं आप? अरे, मैं ये पूछना चाह रहा था कि आपकी शादी तो स्विट्जरलैंड में उसकी फैमिली रहते हैं, उस लड़की से हुई थी, तो आप बीच में कोई और लड़की देखकर आ गए हैं, तो भाई, इस पे कार्रवाई होगी आपके ऊपर। अरे, आप रिपोर्टर हो, रिपोर्टर का काम करो। ई पुलिस बने कोशिश काहे करत हो? जान परत है कि एफआईआर दर्ज कराए देबो हमरे नाव। नहीं भाई, तो ऐसा क्यों किया आप? ई बतावा जाए कि आपका शादी होत ऐसने लड़की से तो आप करा जात का? उ लड़किया जब सूती रहे तो ओका बिस्तरवे पर बेडटी चाही और ओका बढ़िया बढ़िया गाना गावे के चाही। हरदम खटिया और मचिया और कुर्सी बैठ के खाली गाना गाई तो हमार गाना गाई के पेट भर जाई का? हाँ रिपोर्टर भैया, बताओ तू बिहवा कइ लेते का ऐसने लड़की से? मने उ कहत रही बिटहिनिया जब देखे गवा गए रहा हमरे लोग, तू तो नाई रहे हो, हमरे लोग गए रहन, हमरे लोग से पूछो, जब गवा गए रहा तो कहती हम बिस्तरवे पे चाय पीत है, हमारे मम्मी इतना सेवा जो करेगा वही से शादी करेंगा। बतावा जा, मने हम अपने जान का आफत कइ लेब का ऐसने लड़की से बियाह कइ के कि उन्हें बिस्तरवे पर बेडटी दी और बढ़िया बढ़िया फिल्मी गाना सुनावे, वसे नाई पेट भरे वाला है। और ऐसने लड़की से शादी करी थे दुई कौर बना खवाए जियावे परिवार। तो आपको उनके घर पे सूचित करना चाहिए कि मैं इस शादी को कैंसिल कर रहा हूँ, अगली लड़की देख आया हूँ। अरे कहि दिया फोन ना कि हम्मे आपके लड़किया के सेवा करे भरे के जांगर नाई है, अपने लड़की कहूँ और राह देखो, कौनो बढ़िया दामाद पाई जो जौन सेवा करे ओकर। ए रिपोर्टर मनई, अब तू जाओ, कचवाई दिहो हमरे लोग का, और हमरे लोग का निपटे का निपट लिया अब। अच्छा ठीक है भाई, लेकिन वहाँ सूचित करके ही शादी करने जाना। और ये बताइए जिज्जी जी, अब की बार आप वोट किसको देंगी, किसकी सरकार बनाएंगी? अरे ई काहे बताई, हम तो मायावती का दियब, अखिलेश यादव का दियब, योगी आदित्यनाथ का दियब, अमित शाह का दियब और तुहई दियब। हमरे देश का सब जने हुआ, केहू के नाई रिसवाइब, सबका दियब, हमार काम सबसे लागा करत है, एक्का मनई से नाई। हमको देंगी? हाँ, तुहू का दियब, दिल्ली में रहत नाई है, किचरिया झड़िया तहार चुनाव निशान हुए। अरे सुखे भाई साहब, आप गुस्सा मत होइएगा, आप मुंह बना लिए हैं हमारे ऊपर। अरे भाई, हमारा फर्ज था पूछने का, पूछ लिए रिपोर्टर से। हाँ हाँ, जाइए जाइए, वो सब हम लोगों का काम है, बझौलहा काम हम लोग नहीं करते हैं, हम लोगों को निपटना आता है, आप अपना काम देखिए। ये सुखे भैया, खबरदार से इतना चिंता ना करो तू, तहार मुँह देखो कैसे होइ गए। हाँ, उ रिपोर्टरवा दहिजरा पूत काव कइ लियो, का ना डरायो? बताओ मने भौजी, मने हम आपन जिंदगी रद्द कइ लेब ओसे कइ के। ओका फोन कराई के रोको बियाह, इहे करो जौन पेरी पहिर के आवा गा है जहाँ से। अरे हम कहूँ डेरात है, 1 मिनट में कहि देब बाऊ अपने बिटिया कहूँ देखो सुनो, हमरे जू का जंजाल ना करियो। हाँ भैया, के मढ़ी करी उनके बिटिया से बियाह कइ के? सुखे भैया, हम तो कहित है चट मंगनी पट बियाह जल्दी से कइ डारो, नाहीं कौनो अड़चन आइ जाई तो अब ना करबो तो अब होबो ना करी। हाँ, ये हमहू कहे वाली रहन भैया, उमिरिया देखो आपन, करियर उमिर का होइ जात हौ। हम तो कहित है रात बरात ना जा, हाली से कइ ले। अरे अब जैसन सोचो भौजी लोग, तोहरे लोग, पहिले तो वहाँ हम रोकी उ बियाह, नाहीं तो हमार नरक होइ जाई। हाँ भैया, हाँ, बिहाने फोन करो। हाँ, इहे जौन लड़किया देखि के आवा गा है, वहीं बियाह करियो।